यह देखा, हमार कंघी लेके बार झारिन त पूरा नरक कइ दिहेन। इनका हम मना किहे हमार सामान जिन छुआ करे। चलि यहीं छुइ दिहेन लपस, कंघी अपन ना ले पौथिन। ओहो, कंघी को के लिया रहा? हम ही लिया रहे, अपने बियाह में, अपने दोंगे में लिया रहे। अच्छा। हाँ, ये हमरे सामान लेके अपने जने भगवात हा। जब होए तब हमरे सामान, हमरे बिल्ली हम से म्याऊं। हाँ, ये ना, जब ना आए तब दिमाग खराब के रहन, कचर कचर। सबेरे से ले शाम तक सिर्फ लड़ाई करत हन। और अगर मेहरारू होता तो हमका लाग जेकरे घरे जाता, सबेरे सबेरे जाता, साँझे चूल्हा बार के भागी तो घरे। आई है, कहाँ कहाँ ठेकान लागत। जब हमसे तो न लड़त है, देवरान जेठान फेल हैं तोहरे आगे। हाँ, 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 ई हम खरीद लिया रहे। जाबू नइहरे तो मस्त कहबू हम लिया आई है। बहुत जिन पुजावा, हमार दादी बने कोशिश जिन करे। ई हमार है। मेहरारू हो, मेहरारू नहीं रहा। अच्छा। अगर हमरे अंदर राक्षस जाग गया ना, बहुत बुरा हो जाए। हाँ, हाँ, हाँ। अरे भला तोहार राक्षस जागा, हम तो चाहते तोहार राक्षस जाग जाए। हमें कोनो तोहरे राक्षस से डर ना परी बे। तो पूछे भला चूहा से क्यों डरात है? बात कुछ समझ न आए, कमी का